का मुर्गी बनावत, अंडा देख ना। हमार कपड़ा पूरा धोए दे, कोई बाल्टी बर्तन पूरा धोए दे, जाने। प्यार में तोहरा हर पिटाइल बानी घर से, मिलब जे न बाबूजी के डर से, गिर गइनी हम सभे के नजर से, मिलब जे न बाबूजी के नजर से। अरे ए बंटिया। का बाबू? का भा? अरे ससुरवा, तै दिना भर यार सोहार घूमत रहत है कि तोर मेहरारू सज धज के रोज कहाँ जात है, कबहू पता लगाए है? का करी, ओकरे सामने हमार तनिको चलत है, बोले तो हमरे पे झउआ चढ़ जात है, ओका देखते हमार तुरंत गाँड़ फाट जात है। अरे तो ससुर इज्जतिये लेबे का तू? आपन तो इज्जत लेते ही है, वही साथे हमरो ले लेता है। का इज्जत लेते ही? ओका पूछत कबहू? ए बाबू, ओसी पूछत कहत जाए सिलाई सिखावे, ब्यूटी पार्लर करे जाइत है। हम न कमाते न तोहन कमाता है, कम से कम घरे खर्चवा चलावत बाटे उ। अरे ससुर, घरे खर्चे तोहका लागबे, हियाँ इज्जत चली जात, ओका नाई ख्याल बाटे। का इज्जत जात, खर्चवा चलत रहा, बस इज्जत से मतलब ना है तनिको। एक काम कर, आज ओकर जाए जिंदे बताई हम। ठीक है, आवे, आज जाने दे भाई, देखी का होता है। का होए, का होए सारे? आज तो ओकर जे जबरदस्ती रोक, कल घरे काम बा, अगर जबरदस्ती कराई तब समझ ले मैं कुछ गड़बड़ बा। का करी बाबू, ओकरे सामने तो हमार हिम्मत ही नाई बनतई। चला आज रोकी देखित का होत है, थाम है तोहन कुली। हाँ, हम थाम लिए। हाँ, ठीक। सही जे देख बताई। आवे दे। जाओ का, रोक। ठीक बा बाबू, हम देखत हई। कागज कलम दवात ला, लिख दूं दिल तेरे नाम पर। ए दिल का क्या काम करो। का रे, कहाँ ते सौदा उदा ते बढ़िया बनाई जात है, आ? ई तोर नौटंकी हमका जमत उमत नाई बे। तोका कई दाईं कह चुके हम कि कतौ जाए लागे त हमका टोका जिन कर। जाने नाई तोर आदत खराब बा। जब जाए लागे तबे कुकुरे में भूखे लगी भौं भौं। और हाँ सुन ले, खाना बनाई खाए ले है और पूरा बर्तन धोई दे, हमार मजे कपड़ा परब 2 दिन के। धोई दहा ना जाने रहा फिर। ठीक। और पूरा झाड़ू बहारू कई दहा। बड़ाई है। अच्छा त ई बताओ रे, हमरे ई ना समझ में आवत बा, ते रोज का करत जाए कुआं, आ? ऐसन कर, ते आज जिन जे, आज बाबू रोके न, कौनो काम है शायद। तोहरा मुड़िए मसक दे, तोहरे बबुआ मुड़िए मसक दे, जाने कि नहीं? न कमाई, मुहे दाना ना जाई, आई हन बड़ा। अरे त आज हम कहाँ तक रुक ना पावत हूँ तू, उतला नहीं जाई, जाई। काहे रुक जाई? आज हमार जरूरी काम बा, त काहे रुक जाई? कौन जरूरी क्या है वहाँ? इतना कौन जरूरी है? आज कुल लड़कियां नहीं पार्लर में, मजे पैसा मिले, जाना नहीं। अरे तो पैसवा काला मिल सकत है, आज जाब जरूरी है वहाँ? तब ध्यान जाऊ। कल जब अचार डाले, वहने उबन करी था अचार डाले जब हुआ। ऐसे कैसे नहीं आई? जेका सिखाई बा, वो आए अपन चापत चूपत। ताऊ बड़ा आई हैं। हम कतौ जाए लागी ना बोले जिनका नैन मारे वैसे ना मुँह लाल हो जाए, तो हर जाना नहीं। हर हमेशा टुकुर टुकुर बोलत रही। जा, हुकुम डोलाई चली गयो। का रे ससुरो, केस मुँह लटकाए के आते है? कुछ ना है बाबू। मारे सोरेस का तो का? ना है बाबू, मारे सोरेस ना है। तब का ससुरवा मुँह लटकाए के बैठे है? बाबू हमार बात ना है माने सु। का कहत रही? का कहा, का ना रुका बाबू का जा। ऐसन कर। हाँ। जाते पिछवाला, देखते उ जात कहाँ बे? का कहता? कहाँ आवत जात बाटे? हे बाबू, तू हमरे मेहरारू एमे ओमे समझता का? ओकरे विषय में गलत बोलबा ना, चाप देवनी पूरी जाबा फिर। चुप सारे तई। जब उ तोर कहा नाय मानत, अपने मन के जात बे, भियान गवना देसो सुने त का कहे, आज थमहिन तू जानत ही। ऐसन करा बाबू, जाए तोहइन रोक लेता न, हमरे रुके से ना रोकत बाटे उ। हम जाए के रोक ले। हाँ यार, का बूढ़ पुरानिया का जान तोहार बात मान ले। तोहार मेहरारू है ससुर, तोहरे कस बस में है ये नाई ने, हम रोक ले। बोली तो हमरे पर चढ़ जात तुरंत ही उ। ना जा बस। अरे, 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 जाते बाबू। ना जाबे। झूठे तो हम मार दे, तो जाते ही। देखा दो नानी यार, बोलाए के यहाँ बैठाई दे बा, फोनवा लगाई देखी कहाँ पहुँची बे। देखी आज इनका हम बतौबो करब। घामे में बोलाए लेथी। कौनो देखाता हूँ ना आए हैं। का हो करेजा, कहाँ बाटू? हाँ, आवत रहे हो हमार मनसेधुआ, हमका काहे आज रोकत रहा, जबरदस्ती आए, हमके आज पार्लर में पैसा मिले। अरे यार, तोहके देखे बिना एकदम हमार करेजवा गदगद भा बा। कसम से, आ जा तू, जल्दी आवा ना, देखा केउ देखत ना होए। हाँ, तो का करी? तोहरे मनसेधुआ के चाप दी का यार? Oh, no, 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 no. हाँ, आवा जल्दी, तोहसे मिले बिना एकदम हमार मना एकदम बेचैन भा बा, कसम से। हाँ, अच्छा, रुका रहा, आवत है। आवा यार करेजा जल्दी। हाँ, आवा जल्दी से। ठीक बा। कौनी का आवत हो? तो देखात हूँ ना ये हो। हाँ यार, कहाँ जात हो? का काका? कहाँ जात है? कुछ नहीं काका, बात ऐसे ना है ना। मेहरारू हमार सुबेरे सुबेरे का जनी कहाँ जात है, वही हमरे बाबू कहा है ना, जाए पता लगावते हैं। वही जाते पता लगावते कहाँ गई बाटे। अरे चूतिया सारे, कोई मेरो तुम जंगल में ब्यूटी पार्लर खोले बे? रोज जात तो काका, जंगल में ब्यूटी पार्लर होत है? ओकर जंगलवे में बा। रोज जात हूँ यार, मतलब ऐसन करता काका। हाँ। चलता देखावता ना आज। चल। पकड़ चापी सारे। इतना चूतिया आदमी है। एक ही मेहरारू ना समझ पाते, रोज हम देखी थे ना। हाँ। रोज ही जंगल में जाए के 1 घंटा लड़के में बतियाए। अब तू कभी केयर ना करता कि जने का करे जात रे। काका, उ कहा हम ब्यूटी पार्लर जाई थे। साला, चला जौन ब्यूटी पार्लर ना। हाँ। किसी नकिए तो काट के धई दे बाप। तू बाप निकम्मो के ना ओकर कमाई खा, कुछ करबा ना। अच्छा काका। हाँ। उ केस पटी बा हमरे ख्याल से। ये सारे जंगल में का करे? अच्छा, मतलब इहे बात पटई वाली है। तब? अरे बप्पा, ऐसे करता काका, आज चलता पकड़ी दो का। का हो करेजा? ये काका, अरे ब्यूटी पार्लर ना करत बा, वो लिपस्टिक लगा दूसरे की। यार तो मेरा चल, चल, चल। अबे हे, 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 अबे। तू का करत रे? का करत रे? कुछ ना करे। इनके का रे? पता नहीं कब कहाँ रहा हुए। अरे यार, छिनरा झाँकत रहो तू। हाँ, मैं कैसे पहले क्या बेटा? तुम्हारी ब्यूटी पार्लर मारे, मारे, ब्यूटी पार्लर में जंगल खोलवाया तुझे। काका, आवाज जाता होगा पहले। कहाँ जाए दे, कहाँ? गंधवाई दे। कहाँ जाए दे? खड़ी हो, के मत खड़ी तो, खड़ी तो। इनके कुल मुड़े बार बिल्ला बा, मुँह छिनराव लगा, आज तब मेहरारू के हमरे पटावते ही रहे। अरे बाबा, मुड़े ना सारे को। मुड़वा में बार ना है। हाँ, वो उल्टा तो हम बोलता, सहूर होई लेकिन बुढ़ाना ना है। सरवा देख के मुर्गा। अरे, हे, हे। मुर्गा बन देख जी, बन मुर्गा। कहाँ चले? एहू मुर्गी बना दी का? मुर्गी बना दी का? मुर्गी का हम वहाँ बनावे के पहले बना मुर्गा। पहले। आओ दे बच्ची ना। बन। पार्लर में आए रहे। हाँ, बन। मार सारे के, मार, मार। मुर्गी ना बंद बा। हाँ, बन। एका, एका, एका। तो यहाँ ब्यूटी पार्लर खोले है। चला घरे मनई लखी। चला, चल, चल घरे। जब यहाँ काला कांडी करत रहो तो मनई ना लखत रहन। जाए सारे के घर लेके आए ना। गाँव जाए दे, तो आओ मेरा हमारा आई। हल्ला जी में चाहे सरवा बड़ी बेइज्जती होए। अच्छा, अंदर बात ये हमें कहीं जाते ना। ये पूरा गाँव में तो का होए? हाँ, अंदर, काका। एका घरे ले जे मुर्गी बना दे। हाँ, मुर्गी। काका, मुर्गी बना तो अंडा देख नहीं। अच्छा, अरे तब तो मेरा जंगल घूमत तू जंगल घूमत ब्यूटी पार्लर के घर चल। चल रे, चल।